मजाक करत हूँ ना। कहूँ तू हमार भौजाई थोड़ी ना लागत हो कि तोहसे हम मजाक करब। हाँ, जब नाई कुछ दे पाई बनाई चुनाई के, तो अब गलवे दिया के पेट भरा जाई, और का करे का है? अरे बड़की दीदी, ऐसन काहे कहत हू? काहे नाई देई बनाई चुनाई के? अब दिया पतोहिया बन गई ही, तब देबे करी दुई कवर बनाई के। अरे यार, तोहरे सबका डिरामा होई गए हुआ तो लई चलो घर में, गोड़ वोड़ पिरा लागते भरे में खड़ा रहे रहे के। ए नहीं के, तोहरो सबके एक एक से रसम, एक एक से रसम। ई रसम है कि खतम होए नाव नाई लेत है। कहिए से हम परेशान हो गए हैं, ए नहीं के, एक तो रात सूते के नहीं मिला है। अरे बाबू, दुलहिनिया ऐसा नाई मिल जाते, बड़े कष्ट से, बड़े परिश्रम से मिलत हिन, जाने? और दुलहिन पाए तब का सुतबो, अब सूता इकट्ठे सूते हो, अबही तो दुलहिनिया निहारे खाए, हाँ। वो कमवा बाकी है। अजा काकी, तुहू बहुत मजाक करत हू, है नहीं काय? अच्छा बाबू, चलो, ले चलो भीतर, दुलहिनिया का ले चलो। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हाव, उठाओ, सुबियर होइगा। कब उठबू, सझैया, दुलहिन? ई त और बुढ़िया दुलहिन, दुलहिन कह के सुबह कचवाए डालत ही। ये मुना कहते चचवा पकड़ दबा दे कि बोली ना निकरे बुढ़ंची भतार काटी का, हैं? सूते नहीं दिया थी, सूते। वैसे राती का इतना लेट से सूती थन का गोड़ वोड़ दबाई कर 11-12 बजे से ले। अहो देखा, सुबह 4-5 नहीं बजा था कि दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हाव। कचवाई दिया थी मार दुलहिन, दुलहिन कई कई। जब से आए तब से कच्चा हो गए हैं। 5-6 दिन से एकदम ई बुढ़िया हमें भूज दीस भूज। जैसे मुर्गा बकरिया भूज के मनई खाए लेत हैं, बस ये मैं खाए नहीं पाई सी, धीरे धीरे हम खाए, धीरे धीरे। उठियो दुलहिन, उठ गयू? कब से गोहराई थे, उठ नहीं पावत हो? कितना दिन निकल गया, देखा तू, उठ के तनी देखा, मने कहाँ से कहाँ होई गए। अब भाई दुलहिन बहुरिया होई का तू परी ही हो। केहू के मने धिया पतैया इतना दिन तक सूता थी? हाँ, उठ गए। नहवा चला भूज ताप लिया। हाँ? का कहत हू दुलहिन? अरे हमार मतलब है सासू अम्मा की, चलो बताओ कि काव बनी वनी अपन भूजी तापी और काव किचन में। हमार ऊ मतलब रहा, तू जान नहीं पौती। झूठा है इतना महा महा दत खोपड़ा है, दांत निकाल के खड़ी होई जालियो। चलो, काव आई जाली। कमरे में घुसर जाली। है नहीं कर रहा, इस नहीं रहा। क्यों कैसन सूता बैठा है, कैसन नहीं, घुसर जाइए दरवाजा खोल के। वही नाते तो दुलहिन आए रहन जगावे कि आज चूल्ह छुई डारा, 6-7 रोज होइगा तुम्हें आए, गानी लगाए डारा वास्ते खाना पानी बनाओ। हाँ, हमार बिटिया नाई दिया अब खाना पानी बनाई के। अब तू आई गई, अब हमरे बिटिया का आराम दिया, आराम। हमेशा से तो हमार बिटिया देत रही बनाई के खाए के, उ नाई रहती तो हम कितना परेशान होई जाते भगवान जाने। ई नाते भगवान हमरे आगे एक ठो बिटिया भेजती ना कि कम से कम दुई रोटी बना के सुख से देत तो रही। अब दुलहिन हो, उ थोड़ा दियो के, दियही के आराम, अब तू करो काम, ठीक है? चलो आज छुई लिया चूल्हा उल्हा, ओकरे बाद में बनाओ चुनाओ। हाँ, तनी तोहरो हाथे खाई देखी, कौन मेर बनावा थी, कौन मेर नाई। हाँ, हाँ, हमारे सासू अम्मा, काहे नाई? हाँ, तो दुलहिन हम जाई था, तू आओ। हाली आयो, बताई दे था, घूम के सूत न जायू। नोखे के मर्द पाही, मर्द लाई के चपती ही, शर्म लिहाज खोल खाए का। ई नाई कि लाओ, बिस्तर छोड़ी जाई, झटपट कुल काम धाम करी। जब कुल काम धाम हो जाई तब उठ के बैठी हैं। इहे, इहे इनके महतारी बाप सिखाए के भेजे रहे गलो बचनों का। कवन आदत हुए कि कमरा में घुसरी जाओ, शर्म लिहाज नहीं बाटे बुढ़ंची के तनका। यहाँ से ना कुंडी लाक कई के सूतब, देखी त कैसे यहाँ घुसरथिन। हाँ, बंद कई के दरवाजा सिटकिनी मार के सूतब। आओ बुढ़ंचा, तब देखी त कैसे आवत हो तू। हे अम्मा, अम्मा हो, हम जाए था कॉलेज, हमारी एग्जाम चलत है, ठीक है? अरे बहिनी, तहार भौजाई आज चूल छुईन ही, गानी लगाईन ही, तो खाई लो दुई कवर, तब अपन वही लागे जा। नहीं अम्मा, भूख तो नहीं लागा है, और हम टिफिन ले लिए हैं, हम वही खा लेबा, ठीक है? तोहरे लोग खाई लियाओ। और अब आई था अम्मा, हम 2-3 बजे तक आई जाबा, ठीक है? ठीक है बहिनी, आराम से जाइयो। या भौजी, खाती हो नहीं? खाओ, कहीं बैठी, शुरू करा। खाओ, खाओ, आज हमार पतोहिया बनाई, बताओ कैसन बाटे, अपन नेग नौछावर कैसन दिया लायक है, कैसन नहीं। आज तो हमार पतोहिया जमका निछावर पाई। देखो कितना नीक बनाए बा, महकत बा, पूरा गमकत है। जब देखाई में इतना अच्छा है तो खाए में कितना अच्छा हुई। खाओ, खाओ भौजी, बताओ कैसन है। हाँ दीदी, खाई था। अम्मा, हम चली था। का बे भौजी, बताओ, बताओ कैसन बना है? अच्छा बना है ना? का बताई, कुछ समझ में नहीं आवत है। अरे बड़की दीदी, तू ही खाए के देख लिया, इतना नीक बना है कि आज मना कहा तो पूरा करहिया, पूरा बदलिया कुल, रतिया भतवा कुल साफ कई देई करिया के सथा। हाँ, बहुत नीक बना है, बहुत नीक। तनी तू का खाए के देखा तो, देखा, आज तो मन भर के, पेट भर के, आज एक थरिया नहीं, दुई थरिया आज खाबू दीदी, तनी खाए के देखो कैसन है। अरे हम जानत रहन भौजी कि हमार पतोह जतने सुंदर ही वतने गुणवान ही, वतने गुणवान। हाँ, आज तो पेट हमार भरिन जाई, बहुत दिन होई गरा कढ़ी नाई खा रहन, कढ़िया बनाई डारा। हाँ, अपन करम शुभ होइ जाई। हाँ, हाँ, शुभ त करी तोहार पतोहिया, खाओ, खाओ। का है अम्मा, ठीक है ना? लाओ, का दिए चाहत रही? हार दिए चाहत रही कि हबियल दिए चाहत रही कि झुमका दिए चाहत रही? लाओ, ना हुए तो करधनिया दे डारो। आज इतना पुश्तैनी जेवर हो कुल दे डारो। हाँ, आज नीक बाटे ना, खाना अच्छा बनाए है ना हम? हाँ, बहुत अच्छा बना है। मन तो यह कहता है, तोहार गोड़ वोड़ धोए के, तोहार आरती वारती उतारी के, ओकरे बाद पुश्तैनी जेवर पहिराई तुम्हें। हाँ, इतना नीक तू बनाई हियो। पूरा हमारी सासू अम्मा इतना नीक हम बनाई दिए। का करी, कतनो खराब बनाए चाहिला तो नीक बन जाला, बस हमारे हथवा पर लाग जाए। ये हमार सासू अम्मा गोड़ वोड़ धोए के जरूरत नहीं बाटे, आरती उतारे के जरूरत नहीं है, बस ऐसे दे डारा जौन दिया खुआए। ला सासू अम्मा लाओ। हाँ, हाँ, रुक जाओ, घबराओ ना, देई थे। लिया, धइ लिया आपन खाना। ई का बा सासू अम्मा? का बा? खाना काहे फेंक दिहू? काहे कि जौन बतिया कहे रहन अपने भौजी से, उ सच ठहरी गए। कहे रहन कि ऊपर से तो सुंदर देखात ही, अब करतूतवा सुंदर रहे तो ठीक है, ना हुआ गलवा देख देख के पेट भरे के परी। तो हमें जान अब गलवा देख के पेट भरे के परी, हाँ। काहे कि सुतार खाना तो ढंग हुए नहीं बनावे का। उहे बनाए हूँ रचे भरे के, दलियो में नमक है, सब्जियों में मरचा भरा है। अब बतावा रतिया हुआ सुतार है तो कहा सुखे खा जाई, तो गटाई हमार बहुत सुखात बहिनी, हम सुखे रोटी और भात नहीं खाए पाई, तो ऐसे बढ़िया अपन खाना धरे रहो, हम नहीं खाए, खा रखे रहो अपन खाना। अब भौजी तू नहीं बताए जब कहन कौन मेर बनाई ही तब, का तू ही बताइबू, हमार जब कर्म में खराब रहा। इनके बाप महतारी इहे सिखाए के भेजिन ना, कौनो ना सहूर है, ना कौनो गुण बाटे। 7 घड़ी तक सूत का उठी है, त का? तब इहे हुए, भोगे खमी परी ना, दूसरे तो थोड़ी ना भोगे परी। मैं तीसरा मने इनका कौन गलती? अब जौन सुखा काटे के रहा, तौन काट लिहन बिटियन के प्रति। अब सुख नाई मिले वाला है ई देही के। ओ देखो, इतना रच रच के बनायन, और बुढ़ंचो कहती नाई नीक लागत खाना, नमक भरा है, मरचा भरा है। भतार काटो नहीं कर, अब खाई लियो हमरे हाथे, तू ही का जानबू। हाँ, अब नाई बनाई खाना पानी। हाँ, जानी लियो। अब बनावे तहार बिटिया, जब तहार बिटिया सुख दियत रही, तो तहार बिटिया सुख दिया। अब हम नहीं जाब खाना पानी के किनारे लगाए। हाँ, नहीं काए। एकर बाप महतारी मारिन हमें दिन दहाड़े लूट लिहिन चाम देखाए के चाम। का हमरे बिटिया का बहुत गुण ढंग है। ये देख लिया ना जन के बिटिया का गुण ढंग बहुत है, बहुत ज्यादा है। हाँ, हमरे घर में टाप नहीं है इनका गुण और ढंग। चलो आओ भौजी, छोड़ो खाना पानी, चलो हम तुम्हें समोसा मटर खवाए लाई, तोहरो पेट नहीं भरा होई, उठाओ। हाँ, हाँ दीदी, चलो। हाँ, हाँ, जाओ, समोसा मटर खाओ, नहीं गू खा लियो। आसे पा जाबू हमरे हाथे ना, तबे का जानबू। हाँ माँ, और का हाल चाल है? ठीक है हमार बच्चा, बस अपने बताओ। अब का ठीक है अम्मा, कुछ नहीं ठीक है। चूल छुएन, गानी लगाएन, कढ़ी भात रोटी कुल बनाए रहन, बूढ़ा छिछियाए के चली गई कलिया। तब से खाने के किनारे गए नहीं है, आ जाओ नहीं बनाई, आ जाओ, देख ली है। हाँ, अब अपन बनाए बनाए खाएं, जब हमरे नाई नीक बनावे का होता तब हम नाई जाब खाना के किनारे लागे बाझे। हाँ, उनका बिटिया सुख दिया तो ही, उनका बिटिया सुख दिया है। हाँ, हमरे सिर ते ना रहे क्या? ए अम्मा, और तो और तोहरहू सबका भला बुरा बुआलत रही। खात रे इनके बाप महतारी दिन दहाड़े लूट लीन चाम देखाई के। अम्मा ते चाम देखाई के लूटे है, पापा से पूछ लिया था कि चाम देखाई के लूटी नी। तो सब बताए ना रहे कि हमरा इतना गुण ढंग नहीं है, काम भूती करे के, हैं? अरे बच्ची, उ तो सब धीरे धीरे सीख लिया था, ओमे कौन बड़ी बात है, हैं? इतनी सुंदर पतोह पाहिन तब बौरान ही बूढ़ा। अरे हई अपना ना देखे लायक हई नहीं, कत्थू लायक नहीं। मना कराला मुँह पे खखार के थूक देई। हाँ, तैसे सबके जाने ही। ने नीक नीक पियले चाही, नीक नीक खाए के। अतना ना चर्बियान हुआती, त और बुढ़ंचौ न जाने का करती। यतना खरी कोटी, यतना खरी कोटी सुनाए रही कलिया, मना त ये कहत रहे कि थुथुनवा फोड़ दे ईटा पाथर लइके। ए, भतार काटी, पुतवा काटी बिटिया, फुआ, फुआ हमार थुथुनवा ते फुआ। ना बम विस्फोट होई गए, फोन रखा। का कहत रहे, का कहत रहे? चल, चल हम ईटा पाथर तो कर दिए थे, फुआ, फुआ हमार थुथुनवा फुआ, काहे फोनवा रख दिया भतार काटी का फोनवा देते, हमहू बतवाते। सिखावती जौन हमरे पतोहिया का है, और का सिखाई पढ़ाई का है, जब सीख पढ़ के पेंगिल बनी पेंगिल। अरे सासू अम्मा, तोहार बात नाहीं करत रहन, हम अपने सहेली के बात करत रहन, तोहार नाहीं। अरे तू हमें सिखा और तो और का थी, मना कहा था इटवा लइके अम्मा का थुथुनवा फोड़ देई, ये हमार थुथुन फोरी है, बुढ़िया का थुथुनवा फोरी, बुढ़िया कहा थी। बताओ ले हाल, बुढ़िया हुई हम, बुढ़िया। अरे यार, ई कुल का सुनाई पड़त है? आराम से रहो, प्यार मोहब्बत से। ई काहे चुगली चपाटी करत हो, हाँ? ए, सुना हो, हम चुगली चपाटी नाहीं किया हन। या बुढ़िया ना बहुत झूठ बोलत ही, बहुत आग लगावत ही। देख भैया, देख, देख, हमें फिर बुढ़िया कहिस, देख। हाँ, अब बहुत बर्दाश्त करन, अब बर्दाश्त नाहीं करब। हाँ, ते है बुढ़िया, और एक दाई ना हजार दाई कहब, बुढ़िया, बुढ़िया, बुढ़िया। बुढ़िया का बुढ़िया ना कही तो जवान की कही तू, हाँ? जवान की, जवान है तू। तब से आए हैं बिया के मारी में एकदम डिस्टर्ब करके धई दी हूँ। हाँ, ऐसा तो मनई के साथे कह देबू ना तो मनई डिप्रेशन में चला जाई, डिप्रेशन में। तुहरे साथे रहे से अच्छा है ना कि जहर माहुर खाए के मनई मर जाए। ई नाई देखबे कि केहू है कि नाई है, चार मनई है, चार बातें बके के बक के बड़ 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 बड़। हमरे इज्जत बारे में कोनो खबर ही नाई है, नाई। हाँ तो मर जाना जहर माहुर खाए के, के कहा था जिंदा रह, मर जा, तै मर जा रे बुढ़ंची, तै मर जा। अबे तो हम जवान ही, आ तू का, ते तो बुढ़ाई गए है, तोरे जिंदा रहे ना रहे कौन फर्क पड़े वाला, जो तोर आधा उम्र खत्म होई गा है, तोर मोर बचा है, का करे के जीबे, मर जा, जा तै मर जा। अरे तोरे सब चुपाई मारो दादा, ई का काहे लड़त है तोरे सब? अरे हमार बस ना चलत नहीं, उनका पर झटवा उखाड़ मारते हम, मर भाई, मार, आ, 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 मर भाई, आ। महे, महे, तू ही शांत हो जा, तू ही शांत हो जा, अम्मा हो, ए अम्मा। भैया, समझाइया, समझाइया अपने मेहरी का, एकरे साथे हमार गुजारा नहीं होई, गुजारा नहीं होई हमार एकरे साथे। हाँ, लाके हमार बंडी भाड़ा अलग कर दियो, हम अपन अलगे बनाई खाब, उ ठीक रही, लेकिन एकरे साथे, एकरे साथे हम नहीं खाब है, नहीं साथे खाब है, एकर हम बनावल, एकर छुअल छिड़कल नहीं खाब हम, जानियो भैया। हाँ, हाँ, जा, जा, तोर जरूरत ना है रे बुढ़ंची, जा, भाग यहाँ से, भाग। वो देख लिया, देख लिया तू हम, तोसे निपट लिया, निपट लिया। अम्मा चल, हे बहिनी, ले चल, ले चल अम्मा का। छोड़ब नाई तू है, छोड़ब नाई भतार काटा जो नाई हमरे दिन दहाड़े बेटवा का तोर दादा लूट ली ना। ये गोरहर गोरहर गाल दिखाई के। अरे अट्ठू हुआ तही कि नाई आवत पूछत पछुआरत ही, समझत बूझत ही। ई नाई खाए का पानी छोड़ के अपन बैठी जाओ या किनारे। ऊपर से इतना खारा बोली है, देखो, देखो क्या जबान लड़ावत ही, तर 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 लड़त ही। तोहरे महतारी बाप के लगे हम फोन लगाई, लगाई कि तोहार बिटिया ऐसे ऐसे करत थी मेरे साथे, लगाई फोन हम, लगाई। हाँ, हाँ, जाओ, जौन करे कोई तौन कहियो, केहू के डर नाई पड़ा है, जाओ। का यार, का होइगा है तुहैं, हाँ? अम्मा इतना रुआवत ही, इतना रुआवत ही कि काव बताई। ई काहे ऐसन तू अम्मा का बोल दियो, हाँ? अम्मा बूढ़ बुजुर्ग ही जानत हियो, 60 साल के बाद इतना बुद्धि नाई रह जात, इतना ज्ञान नाई रह जात, तो तुहैं तो यार समझे के चाही, पढ़ी लिखी हियो, हाँ? ई तो है नाई कि गवार है यू। अम्मा हमरे अंगूठा टिया कही, ओकरे नाई समझ बुद्धि बा, तोहरे तो बा, समझे के चाही यार, नाई से बोले के चाही कुछ भी, चाहे जौन पाई तोरे बोल दियो। अभी कई रोज बा है, अभी दुइयो चार महीना नाई बीता तोहरे बियाहे का, और ऐसन अपन रूप दिखाई दियो, हाँ? आई गयो, आई गयो महतारी के तरफगिरी करे, आई गयो। अब तोहरे महतारी के साथे हमार नाई निपटी, नाई निपटी तोहरे महतारी के साथे, हाँ। ना सोचिहे ना बिचारिहे, चार मनई के सामने जौने पहिए उल्टा सीधा कह दी है, बक दी है, हमें नहीं बुरा लागत है, हाँ? हम दू ठो चार ठो बात का बतुआ लियन अपने महतारी से, तो इनका इतना आग बबूला होई गई। देखत रहो कितना कच्ची पक्की गारी दियत रही। तोहरे सब ना एकदम अत कह दियो अत। अम्मा का तो हम समझा नहीं पाइब और तू ही कि समझे का तैयार नहीं हूँ, तो जैसन मर्जी तैसन करो। अभी अब हम नहीं जा बोलाई, जाई हम अपने कामे पे। हाँ नहीं, इनके दोनों जने के झगड़ा में ऐसा हम हूँ बाझा रहब दिन भर। इनके सबके का है, सिर्फ इनके सब तू तू मैं मैं, तू तू मैं मैं लड़ लिए, सेरा बकरियन खान, ओकरे बाद में कमाए खम्मे पड़त है ना, कैसे लाई थे बाहर से मैं ही जानी थे। इनका सिर्फ के सिर्फ लड़े खाए, खाए खाए, सूते खाए, और कोनो चीज से मतलब नहीं है। हम ही अपने मर्दों के नजरिया में गलत बनत जाइत है, लेकिन हम गलत है ही नहीं। हमें तो पता है कि बुढ़ंची बहुत हरामी नी कुतिया है। अब उहे घर से निकल जाए ना, तब घर पाक हो जाए, पाक। बस सब हमरे अंडर में होई जाए। नंद तो हमार सीधी ही, और आदमी भी हमार सीधा है। सब कमी बाटे तो ई बुढ़िया में। यही के कैसो रास्ते से हटाई पौते ना तो बड़ा ठीक होई जात। लाओ ना हुए भौजी से बात करी, भौजी की कुछ रास्ता दिखा सकत हिन हम्मे। हेलो, हाँ भौजी नमस्ते। का होई गए बहिनी? हाँ, काहे रोवत हियो? का होई गए बताओ? अरे भौजी हम तुहे का बताई का हुआ था हमरे साथे। न रोवत बनत है, न हंसत बनत है, हमारी जिंदगी खराब होई गए भौजी, खराब होई गए। अब अच्छा बताइबो हमें का होई गए? हे भौजी, बुढ़िया मारे अत्त कई का धई दे अत्त। इतना हम परेशान होई गए बुढ़िया से कि का बताई। यह मना कहता या तो खुद जहर माहुर खाए के मर जाई या तो बुढ़ंची का दई देई। सही में एक ना एक मनई के घर में मरे के पड़ी, तब ई घर में खुशी आई। ई बुढ़िया एकदम कचवाई के दई देई भौजी, कचवाई के दई देई। बाटे तोरे पास कौनो उपाय? ए बहिनी, उपाय काहे नाई है? उपाय तो बहुत है। जौन तू कहत है, जहर माहुर मना कहत है दे दियाई, ई बहुत अच्छा रास्ता है। हाँ, एक बार काम तमाम होइ जाई, ओकरे बाद में आराम से ठाट से जिया। का करे क है, ऊपर से थोड़ी ना आई है तोहसे लड़ाई झगड़ा करे। ए भौजी, तू का कहत हिउ? ये तो हमहू सोचत रहन कि मना कहते लाओ जहर माहुर दई देई। दई देई का भौजी? हाँ बहिनी, बिल्कुल दई दियो। ऐसन कुल मनइन के तो फौरन दई देक चाही, फौरन। हैं, झटपट मर जाए, काम तमाम होइ जाए, छुट्टी मिल जाए, का करे क है ऐसन कुल मनइन के जियाए, हैं? अरे वाह भौजी, हमरे दिल का बात एकदम कह दियो, दिल का। हैं, मर जाई तो छुट्टी तो मिली जाई, कुल ओर से हमार बहार होइ जाई, कुल ओर से। हमार तो राजम राज लौटि आई, राजम राज भौजी। अच्छा, ई बताओ भौजी, ई जहरवा कहाँ मिली? अब बहिनी हौ, यहर वहर खरीदबू त सभे जान जाई, जब तहार बूढ़ा मरिहैं तब, और जब हमसे लेबू तो केहू कुछ नाहीं जान पइहैं, ये जनिहैं कि अपने मौते मरि गई बुढ़िया। तोहरे ऊपर कौनो रियफ नाई लागी, पुलिसियो नाई तुहे पकड़ के लई जाए पाई। तो ये बहिनी, ना हो एक काम करो, चली आओ ना, और हम तुहे दई दीत है जहरवा पीस के। और लई जाए के बुढ़िया के दई दिहु, और बुढ़िया खाई लेई, बस बुढ़िया के काम तमाम होइ जाई, बस छुट्टी मिल जाई तोहरे जीव का छुट्टी। अरे वाह भौजी वाह, तू नाई जनतू कि तू हमार केतना, केतना हमार परेशानी खतम कई दिहु सही में। बोल के एतना परेशानी खतम होइ गया तो सोचो, जब हम ऐसा करब ना तो केतना हमार परेशानियाँ खतम होइ जाई, कुल जड़िए से खतम होइ जाई, जड़िए से। हाँ, एक बार बुढ़िया मरी जाई तो। आइत है हम भौजी, तुरंत आइत है हम। जहरवा पीस के धरे रहे, ठीक है? हाँ, हाँ बहिनी, हम पीस के धरे रहब, बस तू आओ और लइके जाओ हाली से। अरे वाह भौजी वाह, तोहार आइडिया तो एकदम वेरी मच है, वेरी मच। आइत है हमार भौजी जहर लिया, आइत है। बस एक बार बुढ़िया के दे दे, अब बुढ़िया टाटा फिस होइ जाए, फिर कौनो चीज से परेशानिये नहीं रही या घर में, है नहीं के मरवा आ जाए, छुट्टी मिल जाई। भौजी, हे भौजी, हम आइ गएन। भौजी हाउ, कहाँ हयू? अरे बहिनी, आइ गयू तू? ए भौजी, जैसे कहे रहिउ कि केहू जाने ना पावे, ई बात हमरे तोहरे बीच में रहे। और चुप्पे से आई, चुप्पे से लेके चली जाई जहरवा। ऐसे भौजी हम चुप्पे से आन, केहू के नाई बताहन, और तो और अम्मो के नाई अपने बताए हन। हाँ, तो हाली से दे दियो भौजी, लेके जाई जहरवा। आ नहीं केहू देख वख ले तो दिक्कत होइ जाई, दिक्कत। ला भौजी, कहाँ धरे हो? पीसे उसे रही ना भौजी? हाँ बहिनी, कुल पीस उस के धरे हन, रुक जाओ, देइत है तुहे हम। लिया बहिनी, देखो, बूक के पीस के कुल धई दिया रहन कि आओ तुरंते हम हथवा में पकड़ाई देई। लिया लई जाओ बहिनी, दई दियो खाना में ओका मिलाई के। ठीक बाटे भौजी, हम चली थे। लेकिन हे भौजी, एका कैसे दियक परी? खानवा में दियक परी तो समझ में आई गए, लेकिन हमरे हथवा का बुढ़िया खानवा खाई? खाई ना बहिनी, प्रेम से, जब प्रेम से बोलबू तब जरूरे खाई। इतना प्यार दे दिहू, इतना प्यार दे दिहू बहिनी कि बूढ़ा खाना खाए के मजबूर होइ जाए और वही खाना में ई जहर मिलाई दिहू प्रेम से। हाँ बहिनी, जब खूब प्रेम डलबू बूढ़ा के अंदर ना, त देखी तहार बूढ़ा फटफट फटफट खइहैं। हाँ, देखी जहर वहर कुछ समेट लीहैं। हाँ, तो यह बहिनी कह दीत है कि ई जबान पे ना मीठी बोली और प्रेम, प्रेम रख लियो। अब देखो जौन नाई तौन तहार बूढ़ा खइहैं। बस हमार बात यह याद रखियो और जाओ। ठीक है भौजी, हम कोशिश जरूर है करब, काहे कि बुढ़िया का अपने रास्ता से हटावे कती ना हम कुछ भी करे का तैयार है। हाँ बहिनी, बस जैसे जैसे कहते जाइत है तैसे तैसे करते जाओ। देखो तोहार बूढ़ा कैसे तोहरे रास्ता से हटत ही। ठीक है हमार भौजी, तू जानत ना है तू हमरे लिए का करत ही। सही में you R best भौजी, you R best. तू बहुत अच्छी हमार भौजी, बहुत अच्छी, जौन हमरे दिल के हाल सुन लिही। आइत है बुढ़ंचा, आइत है, तू परेशान ना हो, हमरे रास्ता से हटे का तैयार होइ जाओ। आइत है तोहरे लिए उजवास कई के, जहर लई के। या गुठला बहिनी, गुठला बहिनी हो, जाओ, जा बना डारो खाना पानी कुछ, बहुत जोर के भूख लागे बहिनी। अम्मा भूख तो हमरो लाग है, थकी मानी आओ पढ़ लिख का करे बाद में खाना में जुटी जाओ। ए नहीं कर, भौजाई रहते कौन फायदा, जौन बनाए के अपने हाथे खाओ। तब्बो बनावत रहन जब भौजी नाई रही तब्बो, और हई तब्बो बनावे के परत है। हमरे जीव के तो अम्मा कचाहिन है, कचाहिन। सही में हमरा बियाह शादी कर जातू, छुट्टी मिल जात, तब अपन झक मार के बनाए के दियती। ए बहिनी, जब तू हयू नाई बनाए के दियती, जब तू नाई रहबू तो का हम्मे दियई? तब तो अपने हथवे बनाए के खाए के परी बच्ची। अच्छा, कौनो बात नाई है अम्मा, हमहू समझित बाटे तो का। अच्छा ठीक है, हम जाइत है, जाइत हम बनाए के लइके आइत है। भूख बहुत तेज लाग गई ना, लाइत है बनाए के, रुक जा। टंटना। अरे हमरे हुआते हमार नंद रानी चले खाना बनावे, ऐसन होए नहीं सकत है। ई का रे अम्मा, ई का हम देखित है? हाँ, हम उहे देखित है जौन तै देखत है। हाँ बहिनी, उहे देखित है हमहू। सपना नाई हुआ, हकीकत हुआ, हकीकत। कान कैसे सूरजवा आज पूरब से उगा, पूरब से। चलो हमार सासू अम्मा, या नंद रानी, लियो खा लो खाना। नहीं, नहीं दुलहिन, हमरे इनका नहीं जरूरत खाना पानी का, ले जाओ अपन खाना पानी। अब हमार बिटिया बनाई, तब हम खाबे। जाओ, कोनो जरूरत नहीं है। इतना दिन के बाद कैसे, पूछ लिहू खाना पानी। ये हमार सासू अम्मा, हमें एहसास होइ गया सासू अम्मा कि लड़ाई झगड़ा में कुछ नाहीं रखा है, सब कुछ जौन रखा है तो प्रेम में रखा है। ई नाते बस हमार आँख खुल गए, हम तोहरे सबके खातिर खाना पानी बनाए के लइके चली आएन। हमें माफ कर दो हमार सासू अम्मा, खाई लियो, आज हमसे कौनो गलती नाहीं हुई, जैसे जैसे तू कहबो तैसे तैसे हम करब, ठीक है? सही में हम कहो तो कनवा पकड़ के तोहरे अगवा कुकुरू बन जाई, मतलब मुर्गा बन जाई। हमें माफ कर दियो, अपने बिटिया समझ के हमार सासू अम्मा, हाँ? आखिर बिहान बहिनी चली जइहैं, तो हम ही तो तोहार कुल करब धरब, हाँ? तो ऐसे तू हमरे हथवा नाहीं खाबू, कौड़ी नाहीं खाबू। आज जियरा जंगरा है तो खाई लिया तू, बिहान तो खाए के परी, तो काहे ना हमार सासू अम्मा आज ऐसे खाए लागो, हमें माफ कर दियो। भूल चूक सबसे हुआ तो हमसे भी होई गए। आ तारी से कौनो भी, कौनो गलती हम नाहीं करब, और जैसे करब तैसे एक तमाचा मार लियो अम्मा, ठीक है? पर लियो है खाना खाई लियो, खाई लियो हमार सासू अम्मा। सही में इतना हमरा दुख पहुंचा रहा, लेकिन हम कुछ नाहीं बोलन। नहीं ना बेली दुलहिन लारन, हमरो अरमान रहा, शौक रहा, लेकिन दुलहिन तुम्हारे रे हमार दिल तोड़ दिया रही। लेकिन आज तू हमसे माफी मांगियो, हमें बहुत अच्छा लाग दुलहिन, बहुत अच्छा लाग। मानी था हमसे गलती होई गया रहा दुलहिन, लेकिन तुहे इतना क्रोध में ना ऐसे महतारी से चुगली करे के चाही तुहे। तुहे हमें बोले के चाही कि अम्मा तू ऐसे ना बोलो, गलत बोला थी, हमरे खाना पानी ना आवत है अम्मा, तो हमें समझाओ बताओ। हम मानी था गलत करे रहन बच्ची, लेकिन तू गलत कम नाहीं करे रही हमरे साथ। इतना इतना बोली, इतना इतना कुल कही, अपने महतारी चुगली चपाटी करियो। अच्छा अम्मा कुल छुड़ाओ, लियो खाओ। कही तो ना तारीख से गलती नाहीं हुई, बस ये जानो कि हमार छोट बिटिया गलती करे रही, बस माफ कर दिहन, ये समझो। ओकरे बाद में देखो, आज से हमरे सब खूब अच्छे से हिल मिल के रहा जाई, ठीक है? अब ना हम तुम्हें कुछ कहब, ना तू हमें कुछ कहबू, ठीक है? ठीक है हमार सासू अम्मा, लियो, लियो खा लो, बहुत प्रेम से बनाए हैं तोहरे खातिर, बहुत प्रेम से, लियो खाए लियो। लाओ। सही में भौजी, हिल मिल गई, बहुत नीक लागत भौजी, ऐसे रहो प्यार मोहब्बत से। हमरन के तोहार जरूरत है जानियो, वैसे भी इतना दिन से हम भौजाई के लिए तरसत रहन, और फिर अचानक तू हमरे सबसे दूर हो गई, नाहीं अच्छा लागत रहा भौजी, एकदम मना काटे दौड़त रहा। सही में ये सोचत रही कि भौजी से बोल ली, कैसो बोल ले, लेकिन आज भौजी तू खुदे आई हमरन से बोली, हमें बहुत नीक लाग हमार भौजी। I love you. I love you too हमारे नंदा रानी, I love you too. I love you too सासू अम्मा, I love you too. कान का तोरे से लुड़ु लुड़ु करती हूँ, नाहीं जान पाई थे बहिनी, नाहीं जान पाई थे। अरे अम्मा कहा थी भौजी कि हम तोहसे बहुत प्यार करी थे। अच्छा अच्छा बहिनी, हम तोहसे बहुत प्यार करी थे, प्यार करत रहन तब बताया घर में लाए रहन। जा बहिनी तू खा लियो, जा। ठीक है हमारी सासू अम्मा, खाओ खाओ बूढ़ा खाओ, बस जाए के तैयारी करो अपन ऊपर। हाँ, तहार टिकट कटे वाला है। ई टिकट तहार ई पतोहिया काटी, घबराओ न बूढ़ा। ई जौन देखावटी प्यार किहे है ना, सब दिखावा है, दिखावा। असली मकसद तो तुम्हें ऊपर भेजवावा है, भेजवावा। भाई ठीक है। सही में खुश हो गए अपने आज पतोहिया से खुश। हेलो, हाँ भौजी, कवन मेर जहर दिया रहू? बुढ़िया का तो अभी कुछ भइबे नाहीं करा। चंगी तगड़ी यार वार घूमत ही, हम का करी? अरे बहिनी धीरज रखो धीरज, ऐसे थोड़ी ना मौतिया निकर जाई तुरंत आई लपटा ना। जैसे तुहे तड़पाए ही बहिनी, वैसे तुहू उन्हें तड़पाए तड़पाए मरबू। हाँ, ई जहरवा धीरे धीरे काटी, हाँ, उनके अंदर अंदर को खोखला कइ दी, खोखला। ओकरे बाद तड़प तड़प के मरिहैं, देखियो। पूरा भौजी। हाँ बहिनी, बस लगातार तू ई जहर उन्हें देते रहो, सुबेरे संझा, सुबेरे संझा। देखियो, जल्द जल्द तहार बुढ़िया काम तमाम हो जाई ओकर, समझियो? समझ गए भौजी, ठीक है, रखी था। जाना तू मोबाइल हो के सुन ली तो दिक्कत करी, ठीक है? हम रखी था। हाँ ठीक है बहिनी, रखो। 20 दिन बाद। सही में बहिनी, तू एकदम बदल गई, बदल। सही में जैसे पतोहिया चाहत रहन वैसे मिली। हाँ, हम तो सोचत रहन तोहरे कौनो गुण ढंग नाई है, लेकिन तोहरे अंदर कूट कूट के गुण भरा हमार बच्ची, कूट कूट के। हम बहुत गलत रहन हमार बचवा, बहुत गलत, हमें माफ कर दिया। अरे हमार सासू अम्मा, तुहे माफी मांगे के कौनो जरूरत नाई है। धीरे धीरे इंसान इंसान के परखत है, तुरंत थोड़ी ना परख लियत है। सही में, लेकिन गलती तो भय है हमसे परखे में, हम ऐसे नाई परख पाए तुहे हम। तू बहुत अच्छी हो, हमार पतोहिया बहुत अच्छी हो। ये जानो पूरा गौवा मोहल्ला टोला में से सबसे नीक, सबसे होनहार पतुआ हमरे है। बहिनी, ए बहिनी, बहिनी रे, ले आओ। ई का हमार सासू अम्मा? ये हमार बच्ची, तुहे हम मुँह देखाई। आओ, पहला रसम में खाना बनाए के हमें खवाए रहू, कुछ नाई दे पाए रहन, कुछ नाई। तो यही से हम अपन पुश्तैनी हार तुहे दीत है। लियो बच्ची, लियो, एका सूर्य मन करो। और धीरे धीरे हम ऐसे तुहे सब कुछ दे दिया भाई। जानियो, जैसे जैसे जानब कि तू जिम्मेदार हुआ थी, सब कुछ तोहरे हाथ में दे दिया हमार बच्ची। और तो और वैसे भी अब ई कुछ संभारे के हमार उमर नाई रहि गए। अभी तोहार हुआ सब कुछ, अभी तोहार जिम्मेदारी हो, तू संभारो हमार बच्ची। हलो, कहूँ आई जाई पहिरू शादी बियाह में और रखे रही अपने लगे। लियो, ले लियो, ये जानो कि तोहरे सासू अम्मा के आशीर्वाद हुआ, आशीर्वाद। ठीक है, हमार सासू अम्मा जब इतना प्यार से दिया थी तो ले लिया था। जा हमार बच्ची, जा, जा तू तनी आराम कर लियो। बच्ची जा, जा, दिन भर तोर भौजी काम करत ही, जा तनी एकर गोड़वा दबाई दे, पिरात होई। जा, दोनों जनी सखी सहेलन जस रहो, जानू, नंद भौजाई नाई, बहिन बहिन खान रहो। ठीक है अम्मा, जैसन तू कहो। चलो भौजी, तोहर हम गोड़वा दबाई दी, चलो। नाही बहिनी, ये कुल का जरूरत नाही है, बस तोहरे सबके प्यार ही काफी है बहिनी, और कोनो चीज का जरूरत नाही है अम्मा। अच्छा जा दुलहिन, जा आराम कर ले, जा, हमहू चली तनी कुछ खेते बारी में लागी। हम अपने सासू अम्मा के बारे में कितना गलत रहन, आज हमें एहसास हुआ था। आज 20-25 रुपए से न हम जहर दिया था। हमरे सासू अम्मा के अंदर अंदर तो कुल पार्ट खराब कर दिया हुआ वो दवाइया। लेकिन हमार सासू अम्मा कितना हमें मोहात ही, कितना हमार नंदिया हमें कितना मोहात ही। नंदिया तो नहीं, लेकिन अपने सासू अम्मा के जानो हम अपने हाथ से मार दी है। हम अपने सासू अम्मा का खोए नहीं चाहे थे, हमें बहुत प्यार करत ही, बहुत प्यार। इतना तो हमार अपन महतारी अम्मा नाई किए हुए, जितना हमार सासू अम्मा हमें करत ही। हम अपने सासू अम्मा के लिए बहुत गलत रहन, बहुत गलत। ई हम का कह दियन, अपने हाथे से अपने सास के गला घोट दियन। हमरे सास के कुछ हो जाए तो हम नाई जी पाए, हम नाई जी पाए। हम अपने सास से बहुत प्यार करे लागे हन, बहुत प्यार। अब हम का करी, कुछ समझ में नाई आवत है। हे भगवान, हमरे सासू अम्मा के बचाई लिया, वो बहुत अच्छी। सब हमार गलती है, सब हमार। हमें माफ कर दे हमार सासू अम्मा, माफ कर दियो। तोर पतुआ अच्छी नाई, तोर पतुआ अंदर से राक्षसिनी, राक्षसिन। जौन तू अंदर अंदर कितना नुकसान पहुँचाई सी। रोज तोहरे खाना में जहर मिलाई मिलाई दी सी। हमें भगवान नाई माफ करी है, भगवान नाई। हम कैसे का करी जौन हमार सासू अम्मा बच जाए? कुछ तो उपाय करे के परी। हम अपने सासू अम्मा के बचावे के परी, बचावे के परी। हमें बहुत बहुत प्यार करत ही, बहुत प्यार। हमरे सासू अम्मा कुछ हो जाए तो हमें इतना प्यार किए करी कि हमें इतना प्यार करे। और तो और बहिनी कैसे रह पाई है, हम कैसे रह पाई? और तो और यहाँ कैसे रह पाई है? हे भगवान, बचा ले हमरे सासू अम्मा का, बचा लिया। अम्मा, अम्मा रे, का होइगा तोका? काहे इतना खांसी आवत है, हैं? अम्मा? नहीं बहिनी, कुछ नहीं। लागत बाटे सर्दी जुकामवा के नाते खांसी धइ लिहिस। का करी, कुछ समझ में नहीं आवत है। हमें जवाइन पानी पिए के परी बहिनी, ना तक खांसी आवत है, ठंड लाग गा है। कौनो बात नहीं है। जा, जा ते आपन काम कर, हमहू चली अपने कामे भीरी। कुछ नहीं बा, हम ठीक है। ठीक है अम्मा, अपन ध्यान रखियो। भौजी, हे भौजी, भौजी हाँ। अरे बच्ची, का होइगा? का होइगा बच्ची? तोहार बूढ़ा मरी नहीं का? ए भौजी, उहे तो हम चाहित ना है कि हमार बूढ़ा मरे। हमार बूढ़ा बहुत अच्छी भौजी, बहुत अच्छी। अगर हमार बूढ़ा मर गई तो हम अपने आप के माफ नहीं कर पाई भौजी, कब्बो नहीं माफ कर पाई। हमरे बूढ़ा के बचा लो भौजी, बचा लो हमरे बूढ़ा के। हमरे बूढ़ा के कुछ ना हुए भौजी, हम नाई जी पाइब, हम नाई जी पाइब अपने बूढ़ा बिना। हम अपने बूढ़ा से बहुत प्यार करे लागे हन भौजी, बहुत प्यार। और तो और वहू, उन्हों हमसे बहुत प्यार करत ही, बहुत प्यार। उतना आज तक तू हमसे नाई करे हो, अम्मा हमसे नाई करे हुई, हमार भाई बहिन हमसे प्यार नाई करे हुई है, जितना प्यार हमार बूढ़ा हमसे करत ही। ए बहिनी, तब अब का हुई? ए भौजी, कुछ भी करो, कुछ भी करो, हमरे सासू अम्मा का बचा लियो। डॉक्टर के लगे ले चलो, चाहे जहाँ ले चलो, लेकिन हमरे सासू अम्मा का बचा लियो, बचा लियो हमरे सासू अम्मा का भौजी, बचा लियो। तोरे गोड़े गिरी तो भौजी, बचा लियो हमरे सासू अम्मा का। अरे दुल्हनिया, दुल्हनिया रे, का होइगा? काहे इतना रोवत है? अरे अपने भौजाई के काहे गोड़े गिरे है दुल्हनिया? ए चाची, यही नाते ये हमरे गोड़े गिरी ही कि जौन इतना दिन से तुम्हें जहरवा देत रही, उहे तुम्हें बचावे कत्ती हमरे गोड़े गिरी ही आई। कहती हमरे सासू अम्मा का बचाए लियो। इतना दिन से तोरे खाना में जहर मिलाए मिलाए तुम्हें दियत रही, लेकिन आज आई तोरे जान का भीख मांगे हमसे, भीख मांगे आई हो चाची, भीख मांगे। कौन जहर? कैसन जहर? कौन जहर के बारे में बात करत हो दुल्हन? ये हमार सासू अम्मा, हम बताई थे, हम आपका सच्चाई सब बताई थे। इतना दिन से हम तुम्हें 20-25 दिन से जहर दियत रहे, जो तुम्हारे अंदर सब खोखला कर दिए हुए। हमार सासू अम्मा, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। हम अपने भौजी से जहर मांग कर तुम्हें दियत रहे कि तोहार काम तमाम हो जाए, लेकिन हे सासू अम्मा, असरिये नाई। हाँ बहिनी, अब मर जाई, अखिया मून लेई, कौनो गता गम नाई है। बस हमार बच्ची, तू हमें मिल गए पतोह के रूप में, हमार दूसर बिटिया। हम धन्य होइ गए बहिनी, धन्य होइ गए। हमें माफ कर दो हमार सासू अम्मा, माफ कर दो, माफ कर दो हमें। चलो हम तुरंत तुम्हें डॉक्टर के पास ले चली थे, कुछ नाई हुए देब तुम्हें, हम तोसे वादा करी थे, हम कुछ नाई हुए देब, अपन जान के बाजी लगाए के हम तुम्हें फिर से हष्ट पुष्ट करब हमार सासू अम्मा, फिर से कुछ नाई हुए देब। I love you सासू अम्मा, लव you. नाई बहिनी, डॉक्टर वॉक्टर के लगे जरूरत नाई बा जाए के, बस तू मिल गए, दुनिया मिल गए, अब नाई जरूरत है। अब आँख मून ली तो कौनो फर्क नाई है बहिनी। अब जय दिन जियब तय दिन अपने हम ई पतोहिया के हाथे के बनावल खाना खाब, पतोहिया के बात सुनब, पतोहिया के मुँह देख देख के रहब, और फिर आँख मून लिया, कौनो दिक्कत नाई है बहिनी। मर जा, मर जा, कहू नाई, हमार पतोहिया तो दीसी जहर, दूसर के नाई दीसी, जाए दियो, मर जाए दियो हमें। नाई हमार सासू अम्मा, नाई हुए देब कुछ तुहैं, कुछ नाई हुई तुहैं, चिंता ना करो, कुछ नाई हुई, हम तुहैं बचाई, बचाई हमार सासू अम्मा। या चाची, जब तहार पतोहिया कह दीस कि तुहैं कुछ नाई हुई, त कुछ नाई हुई। ई भौजी, तू काहे हंसत हियो? काहे कि जौन तू अपने सासू अम्मा के दियत रहिउ बहिनी, पीस के गोलिया, तौन उ कौनो ऐसन वैसन गोली नाई रहा। हाँ, जानी त भौजी, जहर रहा, जहर। जहर नाई रे बहिनी, कैल्शियम के गोली रहा, कैल्शियम का। कैल्शियम गोली? हाँ बहिनी, कैल्शियम का गोली रहा। बस हम तुहें तोहरे सास के मिलावा चाहत रहन, और हम जानत रहन कि यह दुनिया में कुछ काम नाई करी, बस काम करी सिर्फ प्यार। बस ई प्यार से अब खवावे पियावे बोले रहे तो ऐसन कौनो भी चीज नाई है जौन फुसली नाई। तो तहार सास का चीज हुए? तो देखो, तू प्यार से बोलियो, फुसलायु, मनायु, दनायु रहे लागी साथ में, आज तुहू के तहार सास भाई गई। तब तहार मकसद तोहरे सास के तुहे मारे के रहा, लेकिन आज तहार सास तहार जिंदगी बन गई बहिनी। हाँ भौजी, आज हमार सास हमार जिंदगी बन गई। तहार बहुत बहुत धन्यवाद भौजी, ई सब हमरे सास हमें मिलावे कती किहिउ ना। तहार लाख लाख शुक्र है भौजी, लाख लाख शुक्र है। बस बहिनी, तोहरे सब खुश रहो और कुछ नहीं चाहिए। ये हम चाहत रहे तोहर हंसता खेलता परिवार उजड़े से बच जाए, यही से हम तुम्हें ई आइडिया दिहन। अरे वाह मोटका दुलहिन वाह, खुश हो गए तोहरे ई आइडिया से हम, हमार खोई हुई पतुआ हमें वापस मिल गई।